उनसे समझ में ना आवत रहा कि अयोध्या काव रहि जाई अगर राम चला जइहें। लेकिन पिता के आज्ञा रही, दशरथ के आज्ञा रही कि जाओ, तो राम वन चला गए। मतलब लागत रहा कि दुनिया में और कोनो चीज हइये नहीं है, राम के राज्याभिषेक, यह खबर रही और यही पे सब चर्चा करत रहे। कहाँ ही परस्पर लोग लोगाई, जेका पीड़ा न पहुँचत होए, जेका दूसरे के कष्ट से खुशी मिलत होए या न मिलत होए, तो कोनो फर्क न पड़त होए। तो ऊ अदाया है, जोने में सबसे बड़ा नुकसान होए के होत है, कई दाई वही से सबसे बड़ा फायदा होत है। रामचरित मानस में एक शब्द आवत है, अढ़ुकब। अढ़ुकब ठेठ अवधी होए कि अढ़ुक गए। अढ़ुकब माने लुढ़क गए, कोनो गिर परे, लड़खड़ाई गए, उल्टि गए, ठोकर लागो, अढ़ुक गए, या यस कहूँ आपन चलत रहे और अचानक उनके अपने ऊपर से नियंत्रण खत्म होइ गए, तो कोनो चीज के सहारा ले लीन, पकड़ लीन, कोनो दीवार पकड़ लीन, खंभा पकड़ लीन, अढ़ुकब। अयोध्या कांड में ई आवत कि अढ़ुकि परहिं फिर हेरहिं पीछे, राम वियोगि विकल दुख तीछे। और किस्सा ई होए राम के वन गमन के, कि राम जंगल जात हैं, बल्कि चले गए। तो जे जे उन्हें देखिस अयोध्या में, वह अढ़ुकि परें, वह गिर गिर परत रहे, पछाड़ खाए के गिरें एक दूसरे के ऊपर। कुछ जने ओमा राम का हेरत रहें कि कहूँ ऐसे तो नहीं कि राम जैसन मनई चमत्कार कइ सकत हैं, वो हो सकत पिछवाए खड़ा होएं। तो एक दाई वो आगे लुढ़कें, एक दाई पीछे घूम के देखें कि अढ़ुकि परहिं फिर हेरहिं पीछे, और राम वियोगि विकल दुख तीछे। तीछ माने तीक्ष्ण, माने बहुत तेज। तो विकल रहे वह राम के वियोग में, वो गिरत परत कैसो उनसे समझ में ना आवत रहा कि अयोध्या काव रहि जाई अगर राम चला जइहें। लेकिन पिता के आज्ञा रही, दशरथ के आज्ञा रही कि जाओ, तो राम वन चला गए। लोगन के जौन हाल रहा, वो यह रहा, उनके दुख तो देखिन परत रहा और यह चौपैया से बिल्कुल साफ है देखात है। एक बहुत बढ़िया शब्द है अथाई। अब अथाई से अर्थाय से कोनो मतलब ना है, ओके अर्थ निकारे से कोनो संबंध ना है। अथाई माने एक समझो अपभ्रंश होए। संस्कृत में एक शब्द आवत है आस्थानी। आस्थानी माने स्थान से बना है, एक चबूतरा है जहाँ मनई बैठत होए। तो चौपाल समझ लो कि जहाँ इकट्ठा हुए, चार जने बैठे, तो वो आस्थानी कही जात रहा। वह आस्थानी अवधी में अथाई हुई गई। अब ई अयोध्या कांड में आवत है कि हाट बाट घर गली अथाई, और कहाँ ही परस्पर लोग लोगाई। ई मामला ई होए कि राम के बियाह होइ गए और अयोध्या में खुशी मनाई जात रही और राज्याभिषेक के वही में बीच में घोषणा होइ गई कि राम के राज्याभिषेक होई अगले रोज। तो जौन बियाह के खुशी रही, वो तो रहबे की, राज्याभिषेक के खुशी और ज्यादा बढ़ाई। तो इतना बढ़ी गए कि हाट में, बाजार में, बाट में, राही में, घर में, गली में और अथाई में, चबूतरा पे, हर जगह इहे बात होत रही कि राम के बियाह होई के काल उनके राज्याभिषेक होई जाई। इहे सबसे, मतलब, लागत रहा कि दुनिया में और कोनो चीज हइये नहीं है, राम के राज्याभिषेक, इहे खबर रही और यही पे सब चर्चा करत रहे, कहाँ ही परस्पर लोग लोगाई। अब कोनो जगह यस नाई रही जहाँ यस चर्चा ना होत होए। तो ई अथाई, ऊ अथाई होए, आस्थानी वाला अथाई, माने चबूतरा, चौपाल। अब एक और शब्द देखो, अदाया। यस लागत है कुछ माया वाया मेर के कोनो शब्द होई, लेकिन अदाया बिल्कुल अलग है। लंका कांड में ई चौपाई आवत है कि साहस अनृत चपलता माया और भय अविवेक अशौच अदाया। माने अदाया दया से है। कि जेकरे दया न होए, जेकरे मन में दूसरे के तकलीफ देख के तकलीफ न पैदा होत होए, जेका पीड़ा न पहुँचत होए, जेका दूसरे के कष्ट से खुशी मिलत होए या न मिलत होए तो कोनो फर्क न पड़त होए, तो ऊ अदाया है, ऊ अदाय है। ओकरे दया भाव हइये नहीं है, ओकरे मन में कुछ नहीं है। बहुत कड़े हृदय वाला मनई होई ऊ कि जेकरे दया न होए मन में। अभी रावण और मंदोदरी के बातचीत होए, और जोने में मंदोदरी रावण से कहत ही कि तू सीता के लौटाए दो, काहे कि राम से न लड़ो, कोनो फायदा नाहीं है, नुकसाने होई, तो तू सीता का लौटाए दियो, यही में भलाई है। तो रावण मंदोदरी का लगभग डांटस, कहिस कि महिलाओं का उनके सोच उ दोष और दुर्गुण होए, और उ उनके बात पे बहुत भरोसा करे के नाहीं चाही, काहे कि मेहरारू जोन बोलत ही, ओमा सोच के कमी रहत है और बहुत ज्यादा निर्दयता भरी रहत है। उल्टा आरोप लगाइस मंदोदरी पे कि मंदोदरी निर्दयी है, मंदोदरी अशौच है, मंदोदरी अविवेकी है, जबकि मंदोदरी ओका कहत ही कि यस कुल करे के जरूरत ना है। अयोध्या कांड में एक शब्द आवत है अदिन, और अदिन माने कुदिन समझ लो कि जोन खराब टाइम केहू चलत होए तो कहिए कि अदिन आई गए उनके, कुसमय होई गए। मतलब यह समय ठीक नाय है, यह समय ई काम करब ठीक नाय है, काहे कि अदिन है। यस माहौल बनी जाब कि जोने में जाने पड़े कि जेहू है आगे पीछे दाएं बाएं, उ तोहरे खिलाफ षड्यंत्र करत बाए। और ओमा सब स्थिति तोहरे खिलाफ है, प्रतिकूल है, तो ऊ अदिन होए। भरत, जब राम जंगल चला गए और दशरथ के मृत्यु होई गए, बैकुंठ चला गए, तो ओकरे बाद भरत अकेले बैठ के रोवत, सोचत और कहत हैं कि वो हम एका काव करी, हम एका कैसे समझी, हम ई कैसे मान ली कि खाली कैकेयी के दोष होए कि कैकेयी यस बात कह दीन उनके माई। तो वह कहत हैं कि हम कैकेयी का दोष ना दिए चाहित, ई कोनो बहुत बड़ी चीज होए जोन सिर्फ कैकेयी का दोष दे के ओका छोट करे कोनो जरूरत ना है। काहे कि जोने में सबसे बड़ा नुकसान होए के होत है, कई दाई वही से सबसे बड़ा फायदा होत है। तो भरत के जोन ई एकालाप होए, अपने अकेले बैठ के सोचत हैं, बोलत हैं, तो वह कहत हैं कि जोन सबसे बड़ा नुकसान जहाँ होए के, वहीं सबसे बड़ा फायदो होत है। और यस लागत है कि हमार बुरा दिन आई गए है, और एकरे लिए हम केका दोषी मान ली? केहू का दोषी माने की जरूरत है नहीं। ऊ जोन चौपैया है अयोध्या कांड वाली, ऊ ई है कि परम हानि सब कह बड़ लाहू, परम हानि सब कह बड़ लाहू, और अदिन मोर नहीं दूसन काहू। कि हमरे खराब दिन आए है, दूसरे काव दोष देई, और काव अपने माई के कही, काव उनने कही कैकेयी का।